भैंस मुर्रा बनावे को अपने मेहरारू क बनाया। भौजी चली गई क्या? हाँ यार। हाँ यार, बैठा यार। कहाँ रहा तू यार? वहीं रहे यार। का बताई यार, गेहुआ काटे के है। हाँ, हाँ। अब भौजी तोरे नैहरवा चली गए। लागत तहार रोवत हा तू यार। बक। हाँ यार, अखियों के लाल है यार। कबे तो इतना नान के है, इतना बड़ा बड़ा बात करत है। यार तू अखिए तहार लाल है, ऐसे बतावत ही। एक ही लेबर कर लेता ना यार, भौजी चली गई यहाँ तो। सोचत रहे यार, एक लेबर बुलाए रहे यार, घमुआ के बुलाए रहे, हम कहे वह आ जात तो काटत। कहाँ चला गवा? पता नहीं यार, सरवा हमसे 100 रुपया उधारो लेहेस, कहेस भैया दे दे यार, आवत ही जो ना है, पता ना है कहाँ चला गया। तोहका बर्बाद कई देस लागत है। सही कहत है यार। खात की ना हियाँ भौजी के रखे रहा, तू भेज दा, अब नहीं गिरी काम परत है। अरे सरवा जाए के देख, घमुआ आवत है कि ना, काम करावे के। जब लगला बड़ी बड़ी बकैती मारत है, नान क्या पहनता है। भैया, भैया, घमुआ आया है, घमुआ आया है। का यार, घम्मू कहाँ रहा यार, भैया यार? अरे यार, भैया चला गए रहे गाँव, थोड़ के काम रहा। तो का यार, कब से सहेजे रहे, तोहरे भौजी चली गए हैं नैहरे यार, क्योंकि गेहूँ काटे वाला ना, हम अकेले हमें मर जाई थी यार। चला यार, कटा दे भाई। तो का यार, पैसा दी फ्री में ना कराई थी यार, इतना तेल ना लगावा करा घम्मू। तो का करी यार? माँ पैसवा गंधात का बे तोहका? तो कल लखे रहे कब से जौन है आवा, दोपहरिया में चली तोसे गेहूँ कटवाई। अरे दोपहरिया में इतना तेज घाम रहत है, थोड़ी ना हम जाब। यार कल्लू भैया, हमरे अम्मी कहाँ गइन बे? हसीवा उसीवा कान कहाँ रखे हैं, रतिया रतिया। एक तो हमार मेहररुआ चली गई, हमार मुड़वा और खराब है यार। आटा हम सानी, रोटी हम बनाई, अम्मी हमरे और हमका। अरे यार, खिरवा उरवा ना बोया, लागत टमाटर अकेल बोए हैं। बेकार हो गया यार सब। अबे कहाँ गए घमुआ? अरे यार घम्मू, तू हमेशा खाए में रहा त राछा ते शरीर ले यहाँ जौन है। काव खाए आए है बे हियाँ? चला आवा चली, चला। आवा कमल भैया, आवा चली। आओ चला कटाए आए। कब है? ऐसे जाए कि ओलरा है, कामो कर बेता है। कसो भैया, काम करावा को काम करावा, ना तोरे गिरे ना है। काहे गोसात है यार भैया? अरे यार भैया, ऐसे तू बातें बोलत है। काम करावे को ठीक से कराया, भैंस मुर्रा अपने मेहरारू क बनाया। तोरे कहीं गिरो ना है इतना। तू यार काहे गोसात घम्मू भैया यार? अरे यार पैसा दी थी यार भैया, रुपया गिनी थी। अरे रुपया गिना तो ऐसे ना गिना जाता, ऐसे बड़वारो आदमी ऐसे नहीं गिनते। देख तू चीख चीख दे रहा। अरे यार घम्मू भैया का चीज कमी करी थी यार? अरे यार, वह ना आए रहे गेहूं काटे, ओकरे बाद पानी में गए, 2 घंटा बाद आया। दूसरे के यहाँ पानी पिए गए। काम भैया पता है घम्मू? हाँ, हाँ, बताओ। जब तू पनिया मंगाया, घरा गए ना, हाँ। हम आ जाए जल्दी। अच्छा। एक तो घरा यार गुड़ो खतम भरा, हमार छेड़िया बियान रही। तो? अम्मी हमरे छेड़िया के गुड़े पिया दे सब। अरे यार, थोड़े थाड़ बचाए रहती न। रच्चो ना बचा रहन दे। गए घरा तो मेहररुआ यार हमार एक जोड़ी कपड़ा धोए के निकली। तो? जैसे पहुँचे मूड तो कई भैंस खराब। कहा चला हमार गोड़ दबावा, कपड़ा तो हाथ धोए। तो गोड़ो दबावे लागे। अरे यार घम्मू यार भैया, जब से हमार बियाह भवा ना, हाँ। हम तो अपने मेहररुआ गोड़ हाथ दबाई थी। जाने है कमल, तू कट मेरा। जे मेहरारू गोड़ हाथ दबावे, मेहरा आऊ। अरे यार, तोका खुदे वैसे जना के चाही। अरे यार, मेहरारू हमारा, हम मेहरारू गोड़ हाथ दबा देते तो एमा कौन बेजा करता है? सारी दुनिया दबावत है अंदर अंदर कमरा के। एक महीन दबाई का? शादी कई के ला ही, ई नाई कि जौन है चली घामे मोसी गेहूं कटवाई, गोर चिट्टी है हमार मेहरारू, करिए कलूटी हो जाए तो। ओकरे बाद जब कटवाउबे ना तो कैसे खइहें? एका बतावा, कैसे खइहें? मोल के लउबे तो आँख खुल जाए, समझे? यहो सही कहत हा बे। आवा दा नैहरे से, तेका बताई थी। का हमार एक ही पैंट बुशर्ट धोवे, और ओकर बाद हमसे गोड़ दबावे। अब हम एक साया साड़ी धोउब। कहो कमल भैया, तू अपने मेहरारू के साया धोती धोउबे? इतना मेहर गुलम्बा हा? नाही यार, ऊ हमार एक जोड़ी कपड़ा धोई के हमसे गोड़ हाथ दबावत है। बाक यार, गजब का आदमी है। तो हम ओकर साड़ी साया धोई के हम ओसी आपन दबावा करब गोड़ हाथ। हाँ, तब सही रहे। सही रहे ना? हाँ। हाँ, तू आइडिया दिया हमका, अच्छा यार, अब तक हम जानते ना रहे यार। हम तो सोचे मेहरारू मनसेधू कपड़ा धोए के आपन गोड़ हाथ दबावत बा, हमका थक गए होंगे। अब महू उनका साड़ी साया धोए के उनसे गोड़ हाथ दबाव कर दे, चल। अब हम तो साड़ी साया धोए ही, हमार गोड़ दबाव। तब सही रहे। तब ठीक रहे? हाँ, तब एकदम मस्त रहे। चला गेहूं दिखा दी यार भैया, आवा सबेरवा काट डावा यार, जानता है। हाँ। हाँ, चला। चला। वाह, वाह यार भैया, भैया यार, सबके गेहुआ कट गया है यार, हमरे पिछड़ा है यार। ई धनिया बोए भरे खेतवा है हमरे लगे, आ हमरे जांगर पांगर है ना है, जानता है? कितनी देर में काट देबे बे? बस 5 मिनट में। ई खातिर तोका मोटी बुद्धि भैंस कही थी हम। अरे यार, 5 मिनट में हम काट के दिखा दे तोका। वही आटे भैया, ता खेतवा। हाँ यार, आ तू है यार भैया यार, देख ले यार, आहे थोड़े। चला ठीक है, तू काट डावा भाई, वह ठीक है। कसो कमल भैया, एका हम काट के मार उ धोई के तोरे घरे पहुँचा देब, कितना देबे? तै कितना लेबे बताओ? हम 750 रुपये लेब। तोका रुपया देब हम 750। हम 750 लेब। अरे यार भैया, 750 देब। हम 750 लेब ना। 750 रुपया देब तोका, हम ओसे ज्यादा एक पैसा हम ना देता हूँ। 750 लेब। देखो दे, नहीं रहा दे। तै पागल है कि हम पागल ही बे? देखा, हम घम्मू तोका 750 रुपया देब, काट के ढोई के भैया दुआरे पहुँचा दे, हम मड़वा लेब। हम 750 लेब। 750 कितना होत बे? कितना होत बतावा? चली बाबू से पूछ ली, बताई, कह देब घमुआ 750 मांगत है, हम ओका 750 सारे के देत ही। 750 रुपया ना, हम अपने दराती में लोहबांग ऐसे सुलगा दी थी, तब लइके काटी थी ओका। 750 देखो देना, हम जाते घरे। ई सरवा 750 पे अटक गा है, एका हम 750 रुपया देत ही। लागत है हमहिन कंफ्यूज है का? मेहरारू चली जात हमार, हमका छोड़ के, हमार दिमागवा काम करे बंद कर दिया। का बताई भगवान, घामे में के काम करे। एक तो हमार भैवा दिपुआ और झुंगुरिया, ये सारे पता नहीं कहाँ चला गया हैं काम करे की दाएँ। का सारे का परदेसे घूमे के रहत। कहे भैया रुका रो, कटाई ले, गेहुआ कटाई ले, गेहुआ साथ देर लगवावत है। हम सारे के समझ में नहीं आवत। 750 लेब, 750 लेब, 750 जना इनका कम देते ही हम ससुर का। भग सारे यहाँ से।